अरे काटे ना कटाती बा जिनगिया ये रामा, कब दूर होए गरीबिया ई रामा। कब दूर होए गरीबिया ई रामा। बनवारी बेटवा। ओ तोरी ऐसी की तैसी, सारे आइ गए फिर से तोहरे दुनों जने। अरे बुढ़ऊ कहे रहन कि केहू से बताया ना गाँव में, सारे तू जाए पूरे गाँव भरे में फैलाइ दिहा, वीडियो बनाए सारे पूरे गाँव में देखवाइ दिहा। सब मेहरारू, मनसेधू, गदहरा, सब सारे हमार मजाक उड़ावत है जहाँ जात है। अरे गाँव में इतना हमार इज्जत रही, सब सारे नाश कइ दिहा तोहन दुइनो। आ तई सारे भाग गए हे दुइनो जने, नहीं त हमार मूड खराब बा, अब यहीं गिरा के बीसा लाठी मारा तोहरे दुइनो जने, तोरी ऐसी तैसी। अरे बनवारी बेटा, गुस्सा ना हुआ भैया। अरे, बहुत बड़ी मिस्टेक होइ है हमरे सबसे। मजाक मजाक में बहुत बड़ा कांड होइगा हमरे सबसे। बेटवा, माफ कइ दिया हमरे सबका। अरे मिस्टेक नाहीं करे यहाँ तोहरे सब, सारे हमार जिंदगी तबाह कइ देहे यहाँ। जहाँ निकरत है सब हमार मजाक उड़ावत है, देख देख। तोहन जाती सारे पूरे बजारे तक बात फैल गई बा कि बनवारी पांड़े घरे में बर्तन मांजत है, मेहरारू के साड़ी साया धोवत है। आ सारे बजारे जाए के लायक है हम, हैं? तोरी ऐसी तैसी। अरे भैया माफ कइ दिया बनवारी भैया, बहुत बड़ी गलती होइ गई हमरे सबसे। माफी ना सारे, तोहरे दुइनो जने गोली खाए वाला काम करे यहाँ। तो खैर मनावा सारे कि हमरे घरे में बंदूक ही नाहीं ना कौ, नहीं तो अब तक तोहरे सबका सारे उड़ाई दे होइत। एक तो पैसा कौड़ी नहीं ना घरे में, खर्चा पानी नाहीं चलती बा, ऊपर से मेहरारू का रोज के कचरवा होइगा बा। आ तीसरे सारे तोहरे सब पूरे गांव मोहल्ला टोला बाजार में सारे हमारी इज्जत उतार दिहा। बनवारी बेटवा, माफ कइ दिया हो, जवन भवा तवन भवा। अब आज के बाद बेटवा कौनो गलती ना करा जाए हमरे सब। हाँ भैया, गरीब मनई जान के माफ कइ दिया। जा सारे, माफ कइ दिहन, माफ कइ दिहन। अरे कहाँ गया? ये चुलबुला के बापा। हाँ, मोटका का बा, यही बैठा तो है महाराज। अरे महाराज, बैठे से काम ना चले वाला बा। हाय, जल्दी से बर्तन वर्तन मांज के खाना बनावा। मोटका केतना जल्दी काम कइ लेई। अबहीं आवत है झाड़ू पोछा लगाए के। थोड़ी देर बैठ के आराम न करी। आराम तो आराम करे ना टाइम बा जाने। हाय, जल्दी से खाना बनावा। आवत है मोटका, आवत है। हे भगवान, मेहरारू तो हमार जिंदगी झंड कइ के रखी देहे बा। छेदी काका, काव करी हो हम, हमरे कुछ समझ में ना आवत बा। बनवारी बेटवा, जवन हाल तुहार बा, वह हाल हमरे सबके बा जान्या। कंगाली ऐसा छाए बा हमरे सबके। जाने बनवारी बेटवा, यही के मारा तोहरे लगा आए हई हमरे सब। एक ठी बहुत बढ़िया पलान बा हमरे दिमाग में आई बा। पलान? कौन पलान हो काका? बनवारी बेटा, पलान तो बड़ा बढ़िया बा। हाँ, एसे हमरा तोहरा सुखवा सबका जिंदगी सुफल होइ जाए। गरीबी गरीबी चली जाए एक महीना में, बहुत तगड़ी कमाई होइ जाए। अरे कौन पलान हो छेदी काका, बतावा तो, काहे राजू इतना देर से तो खड़ा रहा? बतावा, बतावा जल्दी राजू। देखा बनवारी बेटवा, अब सबका गेहूं होइगा बा तैयार, कटाई हुए वाली बा शुरू। त हम तो कहत हई ना, ठेकेदारी शुरू कइ दिया। तू बन जा ठेकेदार, और गाँव में से दुइ चार मनई, पाँच छह मनई और गिन लिया जाए मजूरी पे। और ठेकेदारी लइके पूरा गेहूं कटवावा जाए, आ टोला मोहल्ला गाँव देश के। बहुत रुपया बा बेटवा, बहुत रुपया बा ठेकेदारी में। बनवारी भैया, तू ठेकेदार बन जा, हमें सब साथे रहा जाए, और साथे मिलके कुल गेहूं कटवावा जाए और खूब रुपया कमावा जाए यही सीजन में। अरे वाह छेदी काका, तू तो बहुत तगड़ दिमाग बताया यार। अरे अब तक कहाँ रहा हो बुढ़ाऊ तू? अब पहिले राजू बताए होता यह पलनवा, तो अब तक ठेकेदार बन के कहीं ठेका लइ लेहे होइत, केतना कमाई होइ गए होत। अरे बेटवा, अबहीं देर ना भई बा, अबहीं शुरुआत भई बा गेहूं कटाई के, तो शुरू कइ दिया जाए आज से फिर मामला। हाँ, हाँ, छेदी काका, शुरू करा, शुरू करा। अरे, हम तो तैयार है। बनवारी पांड़े बन गए ठेकेदार। हाँ भैया, तोहरे सबका गेहूं वेहूं कटावे के हो तो बताया भैया। हाँ भैया, 150 कम दे दिया बा, तब्बो काट दिया जाए तोहार गेहूं। अच्छा तो छेदी काका, सुखे, देखा, तोहे सब एक काम करा, पहिले जाए के एक ठे पोस्टर बनवावा। पूरे गाँव में, पूरे मोहल्ला भरे में जाके पहिले जना दिया, डुग्गी पीट दिया पूरे में, कह दिया बनवारी पांड़े ठेकेदारी शुरू कर दे है। वैसे काका, ऐसा का रेट चलत बा गेहूं कटैया? भैया, ऐसा तो 2000 रुपया बीघा कटाई चलती बे जानिया। 2000 ना, 1500 मिल जाए तब बहुत कमाई हो जाए जाने काका। जा, जा, पूरे गांव में जनाइ दिया कि 1500 रुपया बीघा गोहूँ काट देइहैं बनवारी पांड़े, फटाफट, खटाखट। हाँ, घंटों का काम मिनटों में। हाँ, हाँ, चला काका, चला। चला, पूरे गाँव में जनाए आई। चला हो काका, चला, अपने सब पूरे गाँव में जनाए आवा जाए। अरे ठेकेदार कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। हंसिया चलेगा धारम धार। बनवारी पांड़े ठेकेदार। अबहीं तक तू ये पंचायत करता है? एक दाईं कहे तुहे ना सुनाई परा लागत बा। तोका नीक के दूसरे भाषा में समझावे के परे। कहत हई जाए खनवा बनावा, सीधे नाई जाने रहा फिर। मटकई, बर्तन मांजे वाला, खाना बनावे वाला काम बनवारी पांड़े का आज से खतम बा। खाना पाना तोहरे सब बनावा दुइनो बहिन। तो बनवारी पांड़े काम मिल गया बा। हाँ, निकम्मा ना है बनवारी पांड़े। हाँ, काम मिल गया? कौन काम चुलबुला के बप्पा? हाँ, बनवारी पांड़े ठेकेदार बन गए। आज से करब ठेकेदारी और रुपया खूब कमाब यही सीजन में गोहूँ कटाई कई के। अरे वाह चुलबुला के बप्पा, ई तो बहुत बढ़िया काम सोच लेहे हा। अरे पहिले शुरू कइ दिए रहा, अब तो कई मने गोहूँ कटाई लाग। अरे भगवान के घरे दिया बा, अंधियर ना आई ना। देर में भेजिन, भले हमरे दिमाग में आइडिया, लेकिन भेजिन तो भगवान। अब तो बस दिया चुलबुला के माई, अपने घर से गरीबी एक दो महीने में खतम होइ जाए। अरे वाह चुलबुला के बप्पा, मान गए। बहुत दिमागी बनाई है। अरे यार दुलहिन, हमहीं दिमकवा देहे हई बनवारी बेटवा कई। अच्छा चुलबुला के माई, तो जाके पहले खाना वाना बना बढ़िया। संझा के लौट के आई तो हमें खाना मिले चाही टाइम से, गरमा गरम। अरे ठीक बा चुलबुला के बप्पा, तू चिंता ना करा, हम तो बढ़िया बढ़िया आज आइटम बनाए रहब। आवा जल्दी से संझा के तो खाया खूब। हाँ, बढ़िया बढ़िया आइटम चाहिए आज। चला छेदी काका, फिर आगे प्रोग्राम बढ़ावा जाए अपने सब। हाँ, चला बनवारी बेटा, चला। हाँ, काटे रहा, काटे रहा, फटाफट हाथ चलाए रहा। और हो पुताई, कैसे चलता बा? मजा आवत बा गोहूँ काटे में? अरे भैया, मजा तो आवत ही बा, एकदम झुराई गा बा, खरा खर कटत बा। हाँ, काटे रहा, काटे रहा, खर्रा के। जितना ज्यादा कटबा, उतना ही रुपया बने, उतना ही दिहाड़ी तोहरे सबके। हाँ, मजूरी वाला सिस्टम ना समझत जाया। ठेकेदारी वाला सिस्टम चली गा बा, बनवारी पांड़े ठेकेदारी। यहाँ जितना ज्यादा काट लेबो, उतना ही ज्यादा तोहरे सबका रुपया मिले। अरे चटकीला, ई कौन मेल काटतिया तू गोहूँ? अरे ई मजे मजे काटे वाला सिस्टम ना करा हियाँ, हाँ, जल्दी जल्दी काटा। आ देखा तोहरे पीछे दक्षिणा केतना बढ़िया काटती है खटाखट। अरे तू अपन हाथ चलाओ जल्दी जल्दी। अरे काटत है, काटत है। मेहरारू लोग सब जने ध्यान से सुन लिया जा हमार बात पहिले। अगर 4 बजे से पहिले तोहरे सब ई 4 बीघा खेत जौन बा काट के दे जाबा, तो जाना तोहरे सबका आज दू दू पत्ता चाउमीन हमरे तरफ से फ्री खाए के मिले। हाँ, ये दू दू पत्ता चाउमीन? फुरे, फुरे कहता है? हाँ, दखिनहा चटकीला, दनादन काटे रहा, चाउमीन खाए के होए तो फ्री में उहा। अरे बड़का, अब टेंशन ना लिया, हमरे से 4 ना 3 बजे से पहिले कुल गोहूँ काट के गिराई दिया जाए। हाँ, ई बात, जल्दी जल्दी करे रहा, करे रहा, जल्दी जल्दी काटे रहा, काटे रहा।